अपने सील पर पिसौबे, अपने हाथ से खियौबे। करिह कौनो ना बहाना, राजा बात हमर माना। तोहसे मिले खातिर हो, तोहसे मिले खातिर जिया बेकरार बा, कटत की बेरिया आया बलमू। हमरे नैहरे में हो, हमरे नैहरे में धनिया तैयार बा, कटत की बेरिया आया बलमू। भाभी, ए भाभी। का बिट्टी? आवा चली आवा दुअरवा, ई दुअरवा बाटी हम। अरे भौजी, तू आज आपन डेरा हियाँ जमाए हो? का करी बिट्टी, घरा में मार गरमत रहा, हम कहे कि यहीं चली दुआरे बार लेई, आ छुट्टी होइ जाए हाली से। हे यहीं जरारे बनाई लेत ही, आ फुर्सत होइ जाए। घर में जना जियरा ऊख बीख करई लागत है बहिनी, यहीं से। अच्छा, अच्छा भौजी, ठीक है, जाए दा, जैसे तोहार इच्छा। ई बतावा, कुछ बना उना बा कि नाय? भूख लाग बा हमरे बहुत जोर से। हाँ, हाँ बिट्टी, बना, बना, बना है। आवा बैठे। अरे तनी अम्मा को बुलाए ले होतू, उन्हों के दे, तू दुनो जनी साथे बैठ के खाए लेतू। ए भौजी, देखा, अम्मा सम्मा के हम कुछ जानी तो नहीं तो नाय। अम्मा है ना, चार घरे जब तक घरो ना देही, चार घरे के हाल बात ना ले लेही, तब तक उनकर दाना कहाँ हजम होत है। अम्मा के ना जोहा, ले आवा, ले आवा दा हमें, हम खनवा खाए ले पहिले। अरे, अरे, ननद रानी, थोड़ा सबर रखा। आज हम बनाए के देत ही तो तू खाए लेबू, और काल के जब अपने ससुरे जाबू तब हुआँ के लियाए के दे तोहई बतावा। अरे भौजी, जब तक हम हियाँ है तब तक हमें अच्छे से खाए पी ले दा चैन से, हाँ नहीं तो। ए दुल्हनिया, ला, लागत अम्मा आई गइन का। अरे दुल्हनिया, बना चना कि नाई तोर? सबेरे से लेके बैठी है कजनी का। इहिन भोर होइ गवा तोहार खाना ही बनत। अरे अम्मा, तोहरे पता नाई बाटे, बनाए त ही हम कब्बे जोहत है तोहई। अब अम्मा आवे खाए, अब अम्मा आवे खाए, अम्मा के तो पता ही नाई बा। हाँ तो रे, का करी, जीव उबियाए जात है घरे में बैठे बैठे। हम कहे कि जाई दो चार जने से मिल ले, बोल बतियाई ले, रच के जियरा अनमान होइ जाई। अच्छा चल, अब लियाओ, लियाओ दे, खाई ले। हाँ बैठा, ले आई देत है हम। ला अम्मा, तोहूँ खाई ला। ई का बनाया हो बहिनी तू? अरे अम्मा, दाल बनाया है, रोटी बनाया है। राती के भुजिया रहा, हम कहे गरमाई दे, तू सबे अपन खाए पी ले जाबू, सबेरे नाश्ता पानी होइ जाए। ओकरे बाद चलत ही और कुल खाना बनाउब। अम्मा सोचत ही कि हम पनीर मंगाई ले का, पनीर बनाई देई, पूड़ी बनाई देई और खीर बनाई देई। हाँ, हाँ, बढ़िया बाटे, जवन इच्छा होए अपन मंगाई ला, बनाई दावा, का करे बाटे? हमें से एक खाए से मतलब है भाई। मंगाई ला, मंगाई ला, जवन खाए के मन होए मंगाई ला, बनाई ना बा। और बिट्टी, तोहूँ कुछ खाए पिए के मन होए तो बताई दो, तोहरो मनपसंद के बनाई देबे। आखिर तो कुछ दिना में चली जाबू तो हम तोहे अपने हाथे बनौबू तब का खाए पउबू। जब तक बाटो हियाँ तोहे बनाई खियाई दे हम। अरे नाही भौजी, पनीर बनावत हो ना, बस उहे हमहू खाई लेब। खीर और पनीर, पूड़ी, एधन तो हमें बहुत अच्छा लागत है, खाई लेब हमहू। ठीक है बिट्टी, खाई ले तब। ला, लागत नंदोई जी के फोनवा आवे लाग। हेलो, हाँ। अरे बिट्टी, खनवा खाई ले पहिले। भौजी, अबे आवत ही, हम खाई लेब खाना। अरे बिट्टी, पहिले सुना त। अरे इतना का हुआ है? नंदोई जी के कही दा रच के सबर कइ ले, आखिर जाबू तो वहीं। कही दा, खाई लेब तब बतलाब। हाँ, ऐसे कही दा। अरे नाही भौजी, खाना धई दा ढाक के, हम 5 मिनट में आवत ही बस। देखो बहिनी, बहुत लजात बिटियवा हमार। हमरे समनवा मेहमान से जल्दी कभऊ बतियात नाई। कहत का तोहरे सामने बतियाई, लाज लागत है। अपन चली जाए दुआरे, नाहीं त गन्ना खेते में, अपन जाए के उहें जहाँ नाहीं तहाँ बैठ बैठ बतियाए 2-2 4-4 घंटा। हमहू नाहीं रोकित, कहित जाए दे भाई, अब बियाह शादी होए वाला बाटे त का रोकी, बतिया ले जाए। हाँ अम्मा, और का करबू? आजकल के जुग जमाना में देख देखुआरी होइ जात है त इहे कुल होइ लागत है। जाए दे, बोली बतियाई, तबे त मेल व्यवहार बढ़े, तबे त एक दूसरे के जान समझ पाई। तब दुल्हनिया यही के मारे तब। लेकिन आपन नंदोई जी बहुत अच्छा है अम्मा, बहुत नीक घर मिला बाटे अपने बिट्टी के। तब दुलहिन हमहू बहुत खुश ही यह बियाहे शादी से कि बहुत बढ़िया दामाद मिला बा हमई। हेलो, हाँ बाबू, बोला। का यार, कहाँ बाटू? कब्बे से फोन लगावत ही तोहई। अरे बाबू, वहीं अम्मा बैठी रहिन, भौजी बैठी रहिन, तो कैसे हम बतियाई तुमसे? और तू ऐसे बार बार फोन ना करा करा हमरे लगे, समझा कि नहीं? हमका कितना बहाना बनावे के पड़त है सबके सामने। सब सोचत हन कि हम अपने होए वाला हस्बैंड से बात करी थे, लेकिन अब उनका सभी के कैसे बताई कि हम उनसे नाय बात करी थे, हम तोहसे बात करी थे, अपने पुराने आशिक से। अरे जानू, जाए द, कौनो बात नाई। जब तक बियाहवा नाई होत बाटे, ऐसे छुप छुप के बतियात रहा ना, का दिक्कत बा? अच्छा, तोहसे हम ऐसे छुप छुप के बतियात रही? हमें नहीं अच्छा लागत ऐसे अम्मा से और अपने भाभी से झूठ बोलत। अच्छा, तोहका अच्छा नाई लागत झूठ बोलत? हाँ, और का? जब देखा तब तू फोन ठोके रहबा, पिनपिनाए रहबा, तो का करब? भौजी रही, अम्मा रही, हमें झूठ बोल के जाए के पड़त है कि फोन आवत है, हम बतियाए के आवत है। अच्छा भाई, ठीक है, ठीक है, गुस्सा जिन। पहिले रहत रहत गन्ना के खेते के चली जात रहे, अब तो गन्नो कटि गवा बाटे। कतौ ओटो नाई है कि हम जाए ओटे बैठ के बतियाई लेई। अच्छा, ई बतावा, तू हमसे मिले अउबू कि नाई? पागल ओगल होइ गया है का? अब यही हमार शादी पड़ि गवा बाटे, तोहसे मिले हुए ना अब हम। देखा, हम कुछ जानी तो नित नाई, तोहई हमसे मिले आवे के पड़े तो आवे के पड़े। हाँ। अरे बाबू, बात समझे के कोशिश करा। नहीं, नहीं, हम कुछ नहीं जानित, तू हमसे मिले आऊ। अच्छा, तो तुहिन चलाया ना। पागल हो का? हम चलाउब? जौने दिना हमका देख जइहीं तोहरे गाँव देश के मनई, त मारी नहीं हमें डंडा डंडा। अच्छा, केहू के इतनी मजाल जे हमरे बाबू के हाथ लगाई दे? मजाल त केहू के बाप के नाई बाटई कि हमका हाथ लगाई दे, लेकिन बाबू, हम तोहार फिकर करित है कि तोहार बदनामी होए, बेइज्जती होए। और जनते ही हू, हमरे पाछे कितनी लड़की पड़ी रहिन तोहरे गाँव के, और तोहरे गाँव में अगर कदम धई देई ना, तो कुल जर सुलुग के राख हुई जाथिन। सोचत हिन कि ई लड़का इतना भाव खाई के हमसे सबसे ना ई बात कहेस, और आई हो हमरे गाँव में घूमे टहरे, हमरे गाँव के लड़की के पाछे आई बा। इही कुल के मारे हम ना आवत ही। अच्छा बाबू, ठीक है, ठीक है, चला हम आउब मिले। पर ई लास्ट बार है, एकरे बाद हम तोहसे कभो न मिलब। अब फोने पे जौन बात करे के होए, बात कर लेवा के है, ठीक है? अच्छा, अच्छा, ठीक है, तू हमका पहले से हार्ट अटैक जिन दा, समझू कि नाई? बिट्टी कब्बे से बतियात हन, बतावा, खाना छोड़ के आए हन हियाँ। अरे भगवान हो, ई त मिले मिलावे के बात करत हन भैया, ए मिलहु लागिन। बाबूजी और अम्मा इतना हरके रहन कि बिट्टी शादी बियाह से पहले बिल्कुल मिले जिन जाओ। इनहू हरके रहन, हमहू हरके रहे, लेकिन देखा तबो मिले बिना बोलावत हन ओका। अच्छा बाय बाबू, आप फोन रखत हई। Bye bye. अरे, हाँ, बाबूजी, तू हियाँ? इहाँ का करत हो अचानक से? हियाँ कब आई गई तू? उहे तब आए है, जब तू मिले के प्रोग्राम बनावत रहो। अरे हमरी मैया, सुन गइन का? अरे भौजी। का बा, कितना मना कह रहे ना हमसे तोहसे कि नंदोई जी से बियाह से पहले जिन मिलो, और तू मिले के बाद बोलावत हो, मिले के बात करत हो उनसे, मिले भी ना बोलाए हो। का करी भौजी, कितना हम कोशिश किहे हैं उनका मनावे के, लेकिन वो मनते ही नाहीं हन। कहत हन, "एक्के महीना रह गए बा बियाह करे के, आखिर तू हमरे मेहरारू बनबो, आखिर पहले मिल लेबो तो का दिक्कत बाटे हमसे?" आखिर तू जानत हो ना तोरे घरे वाले कैसे हैं, तोरे भैया जान जाइए तो कितना गुस्सा करी तोसी। भौजी तू प्लीज केहू से जिन बताओ, जिन बताओ भैया के। एक दाईं खाली हमें मिले जाए दा भौजी, प्लीज एक दाईं। अच्छा ठीक है, जब इतना कहत हो तो ठीक है, एक दाईं जाए देब हम, लेकिन घरे में केहू के पता ना चले चाहे कि हमहू जानत ही, नहीं तो तोहार खातिरदारी तो होबे करे, साथे साथ हमरो होए। सब यही कही, "उ तो लड़िका रही, तू तो सयान हुई रहू, सयान हुई के ओका भेज दहू है।" हाँ, हाँ भौजी, पक्का, पक्का, हम केहू से ना कहब कुछ। अच्छा ठीक है, जा। यह देख, हम आई के खड़ी यहीं हमका जोहत। इतना हरियर घास डाले है, लेकिन ना खाए के खड़ी यहीं मुँह ताकत। ई बेचारी देखा कैसे खात है मुड़ियाई के, और ए हमार मुँह ताकत हन। ऐ का देखत हू हमई? हौदवा वाला निक नाई लागत बा का? का बताई बहिनी, भैंसियो गोरू के नखरा रहत है। जब तक भूसा में पिसान मिलाई के मकोला न डलबू ना, तब तक वो धनव नाई खातेन। चलत ही भूसा सानी चलाई देई, ओकरे बाद अपन खात पियत रहे, जाई फिर ओकरे बाद दूसर काम देखी अपन हम। ला बहिनी, अब हमरे के अब केकर फोन आवे लाग। हेलो, हाँ, के? भाभी प्रणाम। अरे खुश रहा भैया, खुश रहा। के बोलत हा भैया? हम पहचानत नाई अही। अरे ऊ भाभी, हम आपके होए वाला नंदोई हई। अच्छा अच्छा नंदोई जी, और भैया कैसे बाटेन आप? भाभी हम एकदम ठीक अही, बाकी हमें आपसे कुछ बात करे के रहा। हाँ हाँ, कहे, का बात है? भाभी, ऊ हम कहत रहे कि अब बियाहो निचकाइ गवा बाटे और आपके ननद बहुत शर्मीली अहिन, और कबहूँ कही ना, यही बिना हम आपसे कहत अही कि अगर उनसे बात कराए देतिन हमार तो अच्छा रहत। अरे हमरी बहिनी, तब हमार नंदिया केसे बतियात रही बहिनी, केसे मिले बिना जात रही। नंदोई जी तो कहत हन कि कबहूँ बात ही नाई कहे हन। हाँ हाँ भैया, बात कराई देत ही, बात कराई देत ही। अच्छा ई बतावा, हमार नंबरवा कहाँ से पाया तू? अरे भाभी, अब का करी, आपके ननद रानी से हमें बात करे के रहा, हमार दिल लागत नाई रहा। हम सोचे कि अगुआ हन, अगुआ राम, उन्हीं से हम मांगे हैं, तो उनके लगे खाली आपके नंबर रहा, तो आपै क नंबर देहेन हा हमें। तो उन कहेन है कि अगर हम आपसे बात कर लेब तो काम बन जाए। हाँ हाँ भैया, बहुत सही जगह पे फोन किहे है, बहुत सही जगह किहे है। अच्छा भैया, हम ई कहत रहे ना कि हम आए अही सारी में भैंसियन के रच के चारा पानी दावे। हम जात ही घर का, तो हम फोन करत ही तुरंत ही। ठीक है ना भैया? हाँ हाँ भाभी जी, ठीक है, ठीक है, कोई बात नाई, आप आराम से जाएं। अरे हमरी बहिनी, ई त गजब कई देस हमार नंदिया। केहू और से लागत मिले जात है। हमसे कहत है कि तोहार नंदोई जी हन। बेचारा हमार नंदोई आज तक बतियाबे न भवा कबहूँ। चली तो देखी कहाँ बाटे ने। हेलो, हाँ बाबू। बाबू, बहुत बड़ी मुसीबत आइ गई बाटे। अरे का भा जानू, काहे इतना परेशान हो? का भा, बतावा, कोनो दिक्कत है का? बाबू, हम पेट से ही, हम माँ बने वाली है तोरे बच्चा के। का? का बकवास करत हू तू? हम बकवास नाई करते ही बाबू, हम सही बोलत ही। हमरे पेटे में सही तोहार लड़िका बाटे। अब हम बियाह शादी केहू से ना करब, तोहे हमें अपना बनावे के पड़े। हमसे बियाह कइला तू बाबू, तू हमसे बियाह कइला, अब हम उनसे बियाह ना कइ पाउब। कवन मुँह लेके जाब हम अपने शादी बियाह में अपने आदमी के साथे? का बकवास करत हू तू? हमार लड़का ना होई। हम थोड़े न ऐसन काम किहे हई। ऐसा मत कहा बाबू, तू तो हमें कहीं का ना छोड़बा। देखा, आज के बाद तू हमें फोन जिन किहू हमरे लगे। तू अपने रास्ते, हम अपने रास्ते, समझ गयो कि नाई? देखा बाबू, ऐसे मत करा। तू तो ना हमें नैहरे के छोड़ा ना ससुरे के। अब हमें खाली जहर खाए के मरे के अलावा और हमें कोनो रास्ता नाई सूझत बा। हे भगवान, अब हम का करी? जेसे इतना प्यार किहे वो हमका ठुकराए के चला गवा। अब जेसे शादी होए वाले बाटे, कौन मुंह लेके जाए उनसे शादी करी हम? बिट्टी? भौजी। का बा बिट्टी, काहे रोवत हो? हम कुल बात सुने हैं। भौजी, तू सही सुनो, हम सही में पेट से हई। अरे हमरी मैया, अब हम का करी रमऊ, अब हम का करी? अरे बिट्टी, तू केहू के मुंह दिखावे लायक नाई छोड़ू तू। हमका माफ कइ दा भौजी, हमका माफ कइ दा। हमसे ई सब अनजाने में होई गवा। अब हम का करी भौजी, तू ही हमें बचाई सकत हो। हमारी इज्जत अब तोहरे हाथ में बा। अरे बिट्टी, तोहे कुल करे से पहले सोचे चाहत रहा ना। बतावा, तोहे बिना इतना अच्छा घर दुआर हम सभे हेरे, इतना बढ़िया दुल्हा हेरे कि तू अच्छे से जाबू, अच्छे से रहबू, घरे दुआरे अपने सुखी रहबू। और तू ई सब का कैलू बिट्टी, ई सब का कैलू? हमका माफ कइ दा फौजी, हमें माफ कइ दा। अब माफी तू हमसे सबसे नाई, अपने आदमी से मांगो। अब वही एहन रास्ता। फौजी, अगर अम्मा के पता चले तो? अम्मा के पता चले तो नाई, अम्मा के पता चल गवा। भतार काटो, तोहका यही बिना हम मोबाइल फोन देहे रहे, इतनी छूट देहे रहे, हाँ, यही बिना। अरे रमऊ हो, ई त हमार नकिया कटाई देहे, सब का करी हम? अरे ते मरि काहे नाई गए जहर माहुर खाई के, ते पैदा ही काहे भए? अम्मा, हमें माफ कइ दे, हमसे गलती होइ गई। कौनो गलती नाई, हटाओ दुल्हनिया, एकरा हमरे आँखी के सामने से हटाओ, जल्दी से हटाओ। भगवान जाने हम का कइ देब, त हमहीं नाई जानित। अम्मा, हमें माफ कइ दे, तू सबे जवन कहबू तवन करब हम। अब देखा, खाली एक ही रास्ता है। नंदोई जी बहुत समझदार हैं, अब उन्हीं से बात करे के पड़े। अगर वही चाही तो तोहसे बियाह शादी होइ जाए, और नाही तो फिर तू ही रह जाबू बिट्टी। तब तोहसे के बियाह शादी करे? बतिया दुल्हनिया, बतियाओ, हाथे गोड़े जोड़ ले, गोड़े गिर जाओ हम उनके। नहीं, नंदोई जी बहुत समझदार हैं, हमें लागत है मान जाई। एक बार हम उनसे बात करी तब बताई था। हेलो, हाँ नंदोई जी। प्रणाम भौजी। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा भैया। अच्छा, और हाल चाल सब ठीक बा? हाँ भाभी, हाल चाल तो सब ठीक ही है। अच्छा भैया, हम एक ही जरूरी बात करे के रहा आपसे। हाँ, हाँ भाभी, बतावे का बात है? भैया, वो हमरे नंद संगीता से बहुत बड़ा गलती होइ गवा बाटे। गलती? कैसन गलती? ओ, का है कि यारी दोस्ती में केहू से प्यार मोहब्बत होइ गवा रहा, त अब उ लड़कवा से भेंट मुलाकात कइ लेहे रहिन। शादी बियाह के बाद तक पता चल गई रही कि हम शादी बियाह करही उही से। त फिर अब कहत है उ लड़कवा कि हम बियाह शादी ना करब, और भैया इनके पेटे में लड़का रहि गवा बा। भाभी, बहुत बड़ी गलती भई त बाई। हाँ भैया, यही बिना तो कहत ही, अगर देखा कुछ होइ सके त तोहें आपन नाम देइ के परे है लड़का के। भाभी, हम इनका अपनाई त लेई, बाकी हम अपने घरे वालन के का मुँह दिखाउब? का कहब हम सबसे कि केकर लड़का है, का है, कैसे है? उ तो तू कह सकत है कि हाँ, हम बियाह से पहिले जात रहे, मिला रहे एक दुई दायन से, ऐसे होई गवा रहा हमसे। ठीक है भाभी, बतिया तो सही बाटे। ठीक है, हम अपनावे बिना तैयार रही, बाकी जैसी गलती भवा बा, उहो हमसे पहिले माफी मांगे, हमसे बातचीत करे, तब तो हम बात करब। वैसे भी हम संगीता से बहुत प्यार करी था, हम उनका पहले नजर में पसंद कइ लेहे रहे। अब वो उनकर गलती तो भई बाटे, अब इनकर ई गलती माफ है, खाली एक बार वो हमसे माफी मांग लें बस। बाबू, हाँ, हम सुनत हई। हमें माफ कर दा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हाँ, अरे, अरे, रोवा जिन, रोवा जिन, हम बाटी ना। कुछ ना होए, हम तोहें अपनाउब, तोहसे बियाह शादी करब। Thank you बाबू। हाँ, तू बिल्कुल भी टेंशन मत ला, हम तोहसे बियाह शादी करब और तू अपन अच्छे से रहा, ठीक है? ठीक बा बाबू। अच्छा भाभी, तब बियाह शादी की तैयारी करा, अब ज्यादा दिन रही नाई के बा बाटे। हाँ, हाँ भैया, ठीक है, चला रखत ही। चला, जना बात तो संभल गई, अब चला अपने अपने घरे में, अब बियाह की तैयारी करी। अच्छा भौजी, चलत ही। अच्छा बेटी, सुखी सुखी जा, रोवा रम्हा जिन। नंदोई जी तोहार बहुत अच्छे से ख्याल रखिहीं। नंदोई जी के कभो शिकायत के मौका जिन दो। आप सबके ये एहसान हम जिंदगी में ना भूलब भौजी। भाभी, आप टेंशन जिन लें, बिल्कुल भी टेंशन जिन लें, हम बाटी ना, हम संगीता के बहुत अच्छे से ख्याल रखब। हाँ नंदोई जी, हम सभे जानत ही, यही ना तो हम सभे बेफिक्र रही। हाँ बिटिया, जा अपन घर संसार बसावा, अब कभो ऐसन काम जिन किहू। हमसे गलती होई है, आप सब हमें हो सके तो माफ कर देही। अरे बिट्टी, अब रोवा जिन, जा, जा अपने घरे जा आराम से।